यहाँ आ तनी। का हो? ई कहा थी ना, पैसा तो पाए रहे। तो? और बुढ़ऊ के और अपने भैया के बकाए हैं। ठीक करा है। ठीक बा? हाँ। देख यार, देख, पूरा भरा, हम बहुत पैसा पाए हैं। हाँ, तो जा, हमके साड़ी खरीद के लियावा ना। हाँ, तो ठीक हो, जाबे, अब लेके आइब। जिंदगी छिनारी की एकदम खराब बा यार, सरवा। सरवा गुरुजी कहत रहन, अगर पढ़े लिखे रहा होइत कायदे से, तब तक आज मजा करे होइत। ई मजदूरी करे कई दिन बीते। जाए के बाद सरवा कोई ठेकेदार कतौ सीमेंट चढ़वाई, बालू चढ़वाई, चला मसाला बनवा, कतौ गड़बड़ी होई गया तब गरियउबो करत हैं। गुरुजी कहेन, लेकिन बात नाय माने। आज वही सरवा भोगरन हमें मिला बा। सीमेंट बालू ढोई, का कही जाए सरवा, कोई मजदूरी भाई बड़ी बेकार चीज है। चला जाए, का कही जाए, अब तक मजबूरी पर करही पड़े। छिनारी कितना दिक्कत होत है, कुछ पूछा मत। दूसरे की नौकरी में बड़ी चाहेंगे। बुढ़िया के बड़ी याद आवता। रही त कितना बढ़िया से हमार होली निपटत रहा। कुल हमरे खाए पिए के व्यवस्था, पिए खाए के दारू, अंडा, चिकना कुल के व्यवस्था कई देत रही। जब से गए तब से होली बढ़िया से हमार बनी ना है। ई पंचायत भवन के नौकरी के एक साला का होए वाला है। 40 रुपया मिले, न नून आटे सा, न दाल आटे, न तरकारी आटे, का हम बताई। हमरे कुछ समझे में ना आवता, बुढ़ाई दइया हम का करब, कहाँ जाई? लड़किया सारे बान, उ अपने मान बान, पतोह बा, उ अपने मान बा। का होए? हे प्रभु, तोहरे हाथे सब कुछ बा, तोहई संभारा। चली देखी कतौ। का लखत है? लखत का है? मूड खराब कर दू आके। इतना बढ़िया भैया हमें कहे रहे तुम्हें कुछ सामान देवाई, अब तू आके जब वहीं कूद जाबू बिलारी के ना, तो ओकरे बाद फिर तब तोहरे ऊपर का जाए। बिलारी के ना? तू कौन खुशी का काम है? हाँ? लक लगात रहता है यहाँ से वहाँ, कब भैया पैसा दिया, कब भैया पैसा सही से दिया। बोलू, बता दे। सही से रहा। हाँ। दिमाग मत खराब करा। जाए दो, भैया पैसा ना दिए ना, हाँ, बाबू आवतन, बाबू से मांगब। हाँ, बाबू तोहार गड्डी कमात है। अइहे तनके में कहिए पतोहिया हमें दे दिए 100-200। हाँ। तुमसे तो नगदे हैं बाबू हम। हाँ, नगदे हैं। हाँ। काऊ नगद हैं? बबुओ पता न कहाँ ड्यूटी करते हैं, उन्हें कुछ समझ नहीं आवत होत ना है। तोहार बाबू ड्यूटी मार करते हैं, भाई अइहे तो कहिए कि पतोहिया 100-200 दे दे हमें। बड़ा दे ही देतू तू की? नहीं, ना लेवा ना। हाँ। अरे का भा हो, तू उससे कैसे बड़ा झगड़ा करे है? का बाबू? कैसे झगड़ा करे है बाबू तुझसे? बैठे। वो तो बैठबे करवाए। बैठे तब न बताई। का भा? कैसन झाड़ू लेके टहरत हउआ? अरे ये पंचायत भवन के नौकरी बाटे, 40 रुपया प्रधान सुर देते, उतने में खर्चा पानी कुछ चलते ही ना बा, काव नौकरी करी, काव न करी है। कैसे झगड़ा करे हैं? इतना दिन से तू पंचायत भवन के दुआर बटोरी ना आवत है, कै रुपया पावत है, कदा हमें दे है? कुल 40 रुपया प्रधान सुर देत है, उतने में का होए? हाँ, उहम तू 30 के केहू दूसरे से मांग के 70 वाली गड़क जात है। अरे, जब हमार खुराक बा त लेबे करब। हाँ, खुराक बा तोहार। और सुन, का? तो भैया आई जाए, हाँ। और तहूँ से कहत है, आई जाए तो हमें 100 रुपया मांग के दे दे, ऐसा होली में हमें चिकना भरे का, एक शीशी भरे के चाहे। का हो? बताए थे। सुन ले है ना, कहत रहे ना कि ये तो हमारी से मंगिए, ला। अरे, 40 रुपया की नौकरी में हम का करब? हैं? तुमसे पैसा मांगे वाला रहे, अपना का चड्ढी लेवे बिदा रहे, होली खेलब चड्ढी पहन के, तो तू तब तक तू ही मांगे लगा पैसा। अरे सुर, चड्ढी पहन का करबा? खाए पिए रहबा तो तोरे शरीर में लागे, चड्ढी पहन का करबा? चड्ढी ना रहा हमरे, कम नहीं चड्ढी नहीं। वो ठीक बात है, ओकरे बाद आवत हमें 100 रुपया मांग के दे दे जाए। का करबा बाबू, 100 रुपया तो? ए पगला, काल होली है। होली में कुछ चाहत कि नाहीं? होली में का चाहत? होली में रंग चाहत है, वही से खेल लिया था, और का चाहत अरे होली? सुर बुढ़ाई दिए, हम होली खेलब, रंग अबीर खेलब। तब का लेबे तू? 70 रुपया का उ शीशी, हैं? और 30 रुपया तीन ठी अंडा। जी भाई। हाँ, ये चाहे हमें होली में, और हमें रंग अबीर कुछ नहीं चाहे। एक अंडा हम और चाहे। तू का करबे ससुर भाई, पढ़ा लिखा था, तू का करबे? बाप बेटा कुल अपने बतियावत हैं, अंडा मुर्गा खातिर। तू का करबे? अगली बार इतना दे रहा ना, हाँ। ऐसा लागत रहा जना हम खूब उड़न खटोला बैठ के उड़त। अरे ससुर, अब हाँ तू चीखे लगा? तू ही तो दे रहा, कहा ले बच्ची ले ले, ऐसे इतने से कुछ न होई। हाँ, तब का ना, दूसर कोई हाथ बेवड़ा निकला था तू। कमात कमात मरत, तू सब दारू मुर्गा खाए बदे, पिए बदे मरत। इन्हें डांट दे, चुप रहा करें, हरदम बीच में तो ही चुपचाप रहल करा, ठीक है? वह मन बढ़ाए बा। हमार तोहार बात होता ना। हाँ। एके बोले का बीच में जरूरत है? ये देख बच्ची आई गई। ए भैया आई गई। का ला, बाबू? पैसा लेके आ गए, दे दा पैसा। पैसा चाहत रहा हो, होली खेले वाले के मिले कुछ। बाबू, अरे, कहत रहे, खर्चा उर्चा। ठेकेदरवा बहकाए देस। का कहे? रोज बोलावत आजकल, आजकल देते ना पैसे। पैसा पाए हो, मैं उसको दे ना, कैसे बोला था? हाँ, जेबवा फूला है, देखा। नाही बाबू, पैसा ना पाए है। तू चुतिया बनावत है भाई, कहि गया कि जो बच्ची आवत है, तोके कपड़ा देवाई, चड्ढी देवाई, रंग देवाई, तै होली खेले ना, तो भाई पैसा मिले तब देब ना, जब चला ठेकेदार पूछा दी, चला, तब पूछा दी। पैसा थोड़ी झूरे में चला जाए तो। हाँ। झूरे में का जाए, भौजी इन्हें अपने मत में कैले है ना, का करबा? मैं पैसवा देबे कि ना देबे तैं? पैसा बाबू ना मिला हो, तुम्हें कितना चाहे पैसा? मैं बहाना मत कर, मैं चाहे तो चाहे। कितना चाहे बतउबा? 100 रुपया। तुम्हें हो? हमें 500 चाहे। तुम्हें हो? हमके 1000 चाहिए। तुम्हें 1000, इन्हें 500 और तुम्हें 100, ठीक। हमें सवै चाहे, हमें ज्यादा ना चाहे। ठीक बा, ऐसे ना हो, पैसा ना मिला हो। हाँ, पैसा मिल जाए तो दे दे, चला तो हम ठेकेदार के पास पैसा ना मिला। तब का करे पूछ ले, तुम्हें कितना चाहे, तुम्हें कितना चाहे, तुम्हें कितना अरे बाबू, पूछत है ये नाते कि जुगाड़ करी तोहार सबकर। पाए हुए पैसा, ना? उ ले जाए सारा अपने मेहरी के दे। तू चुप रह, तू बोला जिन, तू इसे दे। का करी? तोहार बेटवा धइक चापत काहे न देहे पैसा? तू ढील है, बच्ची हमें पैसा दे। ए, सुर पाए रुक बा, चली मार करी हम। मार करी का? हैं? एक ठे गोजी लेके धई पूरा पैसा दे हमें, नहीं तो चल थई कुल जवन हो कुल। तो सुर पढ़ाई लिखाई अब छोड़, जा काम करे कतो, जाना? अब हम काम करे लगी? करबे ना, उ देता ही ना आए बा, और तू करता ही ना आया कुछ। बुढ़ाई दिया चली हमारा हड्डी तोड़ी। एन एक गांड फाड़ के मेहनत करत हन, कहत हन ठेकेदरवा के यहाँ मेहनत करीत है, हाँ। बिना पैसे घरे चलावत हन। अब इसे पूछा। अरे 2 महीने पगार रोके बा राजू, कब बस काहे सुनते ही ना तो सब। तब का करे मेहनत करे जात रहा 2 महीना से? अरे यार, अब इनके सामान बिदा कुल तोरे पास पैसा रहत है। ए देवी माई भवानी बन के बैठी है, कुल लूटत रही है, तब चले। चुपचाप बैठा है, तो मतलब ना कि हम कुछ ना बोलत है, अगर बोलत तो जान लेना। का करबू बोल के? तो हम छोड़ा देब, जौन देवी देवी। फिर बाबू कहत है कि चुप कराए दे, हम ऐसे ना बोलत हई ते। का रे, ई ते बैठा ही बोलत है। का करी बाबू, अब हम तो चुप ना करा सकत है ते? चुप करावत है, ये चुप होई तब ना। का सारे तन्ने इसको ऐसे बटबे के। अपन समझा, हम यहाँ से जाती, फिर हम यहाँ से। तन्ने कुल कुल ऐसे है। ऐसे में होली के सरवा व्यवस्था खुदे से करे के पड़े लगता। ई प्रधान सार के ना 50 रुपया में सार गांड मारी नहीं आवता पूरा। न पैसा सार कायदे से देता, न कायदे से काम होता। जा उहे तू प्रधान के गांड धोवा खाली, और कुछ करे ना धोइब सारे के, बहुत सारे के छोड़ दे। हाँ, जा। ये 50 रुपया वाली, 40 रुपया वाली नौकरी हमरे बस के ना बा। न नून जुटता, न तेल जुटता। अब ई होली के त्योहार आई गए, अब त्योहार कैसे हमार निपटे भगवान जाने। ये लड़किया सार बाटे देवैया ना। तोहरे देन बा भाई जाने। एक के ई बाटे, इसरो पढ़ता। तोहरे देन बा, जाए गारा माटी करत है आज। हाँ, सुरत बियाह कर दिया तो बतियउबे करबे। 30 रुपये की नौकरी। तो ऐसे ऐसे बतियावत है। 30 रुपये की नौकरी करा जिंदगी भर, एक सीटा ना रख पाया। चला सुर बिल्डिंग तान दिया ना, देखत है। तानब हम ना, हमार समय आए त। वो मेहरारू जा झुलनी और नथिया बटोरे और ले आवे और जाए दे। चलते अपन जनों कते 400 को नौकरी करी थी, 400 के। करे ना, 100 रुपया जुटत ना, 40,000 रुपया बाकी बा ठेकेदार की यहाँ। ले लिया तो थूक लगाए गिन लिया, ना मिले दूसरों को थूका ले जाए, लुटिया लगावे बिना। चले जाबे करा बाबू, एक तू काम नाहीं करे है, बहुत बतिया का ढेर बतिया बा, अपन तू जा काम करा भाई। जाते, जाते, हम अपन होली की व्यवस्था कर दे, तू अपन जिंदगी भर खाली कर जा अपन व्यवस्था। जिंदगी भर खाली खाएन और पियन और टहरेन और बात बतिया यहीं बड़की। पैसा देबे ना तू हमें। पैसा ना मिला हो, कहत है तोके पैसा दे देबे, अगले महीने में दे पैसा, पैसा ना मिला हो भाई। न देबे? पैसा ना मिला हो ठेकेदार के यहाँ यार। भौजी के देबे, पैसा मिल जाता तो है। उहू को न दे, पैसा ना बा। पैसा तुहाँ दे देबे, अगले महीने दे तुहाँ पैसा। पैसा रहो तो दे दे होई। जा, जा तब वहीं अपन लेके झेला, हम ना जाने। के के देखी सरवा, भाई देखी कि मेहरारू देखी कि बाप देखी, सबके भाई छोड़ दे, लेकिन मेहरारू तो न छोड़ब, चाहे जवन होई जाए सरवा। गांड फाड़ के हम खटी, पैसा नहीं दे, मजा ऐसे मारे। मेहरारू भाई न छोड़ा, भले न सब छोड़ दे, चले वो। बचपन में सरवा पढ़े रहा होई, तो वो नौबत आज ना आवत जो हमरे सामने आज आई गया हो। मजदूरी कर कर सरवा को गांड दूध हुई गई। सरवा चड्ढी अटत बा ना कपड़ा, गंजी अटत बा, खाली परेशान है ये नहीं सब चक्कर में। कमाए कमाए कुल दे देत है, बाद में जसो ना बा हमार। कुछ ना चलती, अब ठेकेदार से हाथ गोड़ जोड़ब, एक आध दू रूम बनाई, और दोनों मिले अपन राजपाट करब भाई, अब बाप हो चाहे भाई हो, सब ससुर भाड़ में जाए। केहू के बाप, केहू के भाई, केहू के सहारा करे वाला ना हन। अपन दोनों मिला रहा पति परानी भाई, मजा करब। का रे, कहाँ है तैं? यहाँ आ तनी। का हो? ई कहा थी ना, पैसा तो पाए रहे। तो? और बुढ़ऊ के और अपने भैया बहकाए हैं। ठीक करा है। ठीक बा? हाँ। देख यार, देख, पूरा भरा, हम बहुत पैसा पाए हैं। हाँ, तो जा उनके साड़ी खरीद के लियावा ना। हाँ, तो ठीक हो, जाबे, अब लेके आई, उन्हन बहकाए दिए दोनों जने के, और देख, पता ना पावे ना। ठीक बा। हाँ, हम जाके लेके आई, घरे रहू, कतौ जाऊ मत। हाँ, ठीक बा, जा लेके आवा, बढ़िया साड़ी लिया, बनारसी साड़ी। बनारसी? हाँ। सोची तरह जौनपुर वाली लिया दी। नहीं, जौनपुर वाली ना पहना। तब? बनारसी पहना। चला ठीक, हम बनारसी लेके आवत ही। ठीक बा।